अरे यार सुनील, ई बताओ, बाइक काहे रोकी दिहो आपनी? लई चलो ना, कहाँ का चला का है आखिर? कहूँ का तो प्लान बनाए होइहा। का बताई डार्लिंग, सोचित कहाँ का जाई। अच्छा, ई बताओ पहिले, ई बैगे मइहाँ का का भर के लइके आई हूँ? जौन जौन कहे रहे, तौन तौन भर के लइके आन है। हमार जौन है मनसेधु, 5 किलो का सोना चांदी जौन है धरे रहा है, आ 2 लाख रुपया, 3 लाख, सब लइके आयन है। खाए का तो ठिकाना है ये, चाहे जहाँ का चलो। तब ठीक, तब तो निपटि गा काम। कहाँ का चली? सोचित हम कि हैदराबाद निखर चली। त का यही फिटफिटिया से हैदराबाद पहुँचिहा? उनकी खातिर तो ट्रेन करे पड़ी ना। हम का कहित डार्लिंग, थोड़ी देर यही ठई सैताई लीन जाए, बढ़िया पार्क है, हरियर हरियर घास है, यही ठई थोड़ा बैठ के आराम से सैताई लीन जाए। भागत भागत हम पंचे जौन है गयन थकी, अब पेट्रोलो शायद बाइक में खतम हुए वाला है। फिर आगे सोचा जाए, प्लानिंग बनावा जाए, दूरी निखर चला जाए कि जौन है केहू हमका पंचन का पावे ना। तो चलो फिर उतर के सैताई लीन जाए, आओ। बैठ जा, यही ठई सैताओ थोड़ा। एक बार चेक कर ले बैग म सब सामान अमान बराबर है कि नहीं। तुमका हमरे ऊपर विश्वास नहीं ना? हैं? सामान, सट्टा, पैसा, कौड़ी सब बराबर ही है। बैंक का बैलेंस का टेंशन नहीं है खाए पिए का। हमार डार्लिंग, हमका पूरा भरोसा तोहरे ऊपर। आजकल तो कलयुग, घोर कलयुग है। हैं? मनई सोच नहीं सकत कि का होई जाए, एक पल में कहीं का मन न बदल जाए। बतावा, हैं? आज शादी में भाग लिहिन, बतावा, अपनी बिटिया का नहीं सोचिन, अपनी बिटिया के बारे में, नान के लड़िका के बारे में नहीं सोचिन कि का होई जिंदगी का, हैं? अरे मोरी मम्मी, काहे बीती करे मम्मी, काहे करे यही बीती? बेचारी का दुख देख के हमका तो बड़ा वह लागत है। और कितनी बदनामी भय अपने गांव परिवार का, कितना मतलब का कहे अब। हे बड़की अम्मा, मम्मी कहाँ गई? देखा, बेचारे के नान के टुनटुनुआ के बारे में नहीं सोचिस मंझिली, कैसे करम करिस भगवान, ई दमादवा, यहाँ नहीं सोचिस कि मतलब ई बदनामी बेइज्जती होई आई, सास का लइके भागे का बता भला। राम सहाय के घर यही है? हाँ भैया, पुलिस भैया, यहाँ आए राम सहाय का घर। आए बड़ी देर में यहाँ भैया, रपट अपट तहीने थाने में लिखवाए दीनी गए। आए पुलिस वाले भैया, अपन ड्यूटी वूटी तो ठीक से निभावा करो, जैसन रपट लिखवाए दीन जाए तुरंते भागी ठाड़ी रहा करो। अब तुम मुझे सिखाओगी मेरी ड्यूटी? हाँ, थाने में 100 काम होते हैं, कोई तुम्हारा पर्सनल काम नहीं है। यहाँ और भी लोग होते हैं, केस अपना अपना लाते हैं, ठीक है? कर्म कांड सब करेंगे और भुगते पुलिस। तो भैया ड्यूटी काहे का दिया था फिर, आय? सरकार ऐसा नहीं तनख्वाह दिया तुमका, आय? देखो तो ये औरत कैसे बदतमीजी से बात कर रही है, हाँ? लड़की का पिता कहाँ है? मुझे उससे बात करना है। जी सर, हम आ गए हैं। तुम कहाँ इधर उधर गायब हो जाते? तुम्हारे दरवाजे पे पुलिस है, कंप्लेंट करा के गायब हो रहे हो, हाँ? अब बताओ क्या करना है आगे? अगर तुम्हारे वो पत्नी मिलती है तो फिर आगे कुछ कार्रवाई करना है तुम्हें? पुलिस इंस्पेक्टर, मम्मी का लइके घरे आओ। सर जी, हम बताइत है, पहिले उन दूनन का ढूंढो, पकड़ के हमरे पंचन के गांव लाओ, हमरे पंचन के दुआरे हाजिर करो, फिर हमका पंचन का डिसाइड करे कि का करे का। अबे तक का होई गई, पुलिस का कबई कंप्लेन न कराई गई, रपट लिखवाई गई, अब तक तो पुलिस का ढूंढ लिए के चाहत है। देखो, पकड़ पकड़ मत करो, चुपचाप शांति से बैठी रहो, ये तुम्हारी ड्यूटी नहीं है, ये हमारी ड्यूटी है। और नहीं, इतना ही तुम्हें जल्दबाजी है ना, तो जाके खुद ढूंढ लो। सर, आप गुस्सा मत होइए, लेकिन आप ढूंढिए सर, प्लीज। मुझे तुम्हारे साइन चाहिए, थाने में आना होगा। ठीक है सर, हम चलते हैं। हरिया पतवैया, कछु पता वता लागी कि नहीं लागी? कहाँ पता लागी काकी, का जानी कहाँ, पुलिस अपन कार्यवाही नहीं करत है, बड़ी विलंब कर रही पुलिस है। का नहीं पुलिस रपट लिखवाए आए हैं, अब बता पुलिस अब ढूंढबे नहीं भाई। ई हैजा पैंठा पुलिस वाले तो और जब तक नोट न मिली जब तक वे आगे कार्यवाही करिहैं, उनका नोट चाहिए नोट। आ दमदवा नोट भर दिहिस होई, तब इन्हें हमका लागे तो बैठ कौनो कार्यवाही नहीं करत है। काकी बैठी जाती। बैठे ना बिटिया, हम कहाँ जाई, पूछ लई जाए लड़कवा खाना वाना खाइन कि नहीं, हैं? बपौना खाइस वाइस कि नहीं खाइस बिटिया? सुनीतिया, पापा खाना वाना खाइन कि नहीं? नहीं दादी, पापा खाना नहीं खाइन अबे। चल अच्छा ठीक है, टेंशन ना लियो सुनीता, आवे दियो, पापा कहीं है तो हम छोटका समझाए बुझाए खवाए दिया। जौन होइगा होइगा, लेकिन खाना पीना तो खाओ, नहीं आगे का लड़ाई कैसे लड़ी हो? बिल्कुल सही कहे रे बड़की। खाई लियो बच्चा लोग, खाना वाना तो खाई लियो कम से कम। बतावा भला, अरे हैजा पैठी अपना का अपना गई, हैजा गाड़ी, आ चीजो बत, पैसा कौड़ी सब्बे उठाए लई गए। हैं, धिक्कार है बित के मेहरियन से धिक्कार है। बतावा अपने दमदे के साथे भाग गए, कैसी औरत है, घोर कलयुग है, घोर कलयुग बाबा। चली बच्ची, हम बकरी वकरी चराए आई जाए तो फिर संझा ले अउबे, फिर ई हाल चाल लिए। आधे गांव के मेहरिया तो पंचायत करे अउती हमरे पंचन के दरवाजे, पंचायत कराई। वैसे बहुत उड़े उड़े फिरत रहा यू घर परिवार, बदनामी भय, अच्छा ही बात है। अब कबा मूड़ी उठा के जीत न पइहैं। देख लिहे बड़की जीजी, काकी आगे आगे मुस्की छटती रही, हियाँ खाली बस ऊपरी ऊपरी मन से सबका आवत है। बाकी तो सबका मौजे आवत कि हमरे घर परिवार के बदनामी भई। हम तो तेरी आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने गोरी चाहे न माने। हो, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने गोरी चाहे न माने। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम तो कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, तुम्हीं तो मेरे प्रियवर हो, तुम्हीं तो मेरे प्रियवर हो। पुलिस का डंडा तुम पे पड़ा, तुम तो मेरे कैदी हो, तुम्हीं तो मेरे कैदी हो। कैसे? कहाँ तक आखिर फरार होके भागोगे, हाँ? पुलिस तो तुम्हें ढूंढ ही निकालेगी। और सर, मजे से गाना गा रहे हैं दोनों लेटे हुए, मौज ले रहे हैं, देखो ना। चलो पुलिस स्टेशन हवालात में। अरे, अब पुलिस कहाँ से आइगे दादा रे दादा? लागत तुम्हें मनसेधू कंप्लेन कर दिहिनी। ई बैग वैग लइके भागा जाए, नहीं तो अइसना हुआ, इमा जतना केस, जतना पैसा है, सब लइ लिहैं। देखो, भगने की कोशिश मत करना, तुम्हारे चारों तरफ पुलिस है, समझ गए? 12 पुलिस लगी है चारों तरफ। और हाँ, ये बैग ले जाने की गलती मत करना, इसमें जो सामान है मुझे दो इधर। नहीं सर, इमा कौनो सामान नहीं, इमा जौन ही है कि हमरे गहना जेवर आए, हमरे बियाहे का आए, हमरे मइके का आए। एक तो धोखाधड़ी करके अपने पति को धोखा देके भागती है, ऊपर से गहना जेवर रुपया पैसा कैश सब कुछ लेकर भागती है। हाँ, बात कर रही हमारा है। ला चुपचाप इधर। हवलदार, ले जाके गाड़ी में डालो बैग। और हाँ, तुम दोनों चल के गाड़ी में सीधे से सीधे बैठ जाओ, वरना 10-12 पुलिस लगी है। मार डंडा, मार डंडा तुम लोग को ना अच्छे से सही कर देगी। फटाफट गाड़ी में बैठो। अब का करा जाए? देखिए सर, हम दोनों ने ना शादी कर ली है, अब हमारा कुछ नहीं कर सकते हो। देखिए, ये सब थाने में चल के बताना। भागने की कोशिश मत करना, जहाँ जा रही हो तुम, वहाँ पुलिस है सामने। अरे दादा, दादा, वो देखो, सब पुलिस खड़ी है, चौगिर्दे पुलिस लागी, कहाँ का भागा जाए अब? अब भागब मुश्किल है, थाने जाए का परी। हाँ, तो समझदारी यही है कि सीधे सीधे पुलिस स्टेशन चलो। ठीक है सर जी। हे भैया, देवर बबुआ, लियो, तनिक बनाइस बिटिया हमारी, चाउमीन बनाइस, नहीं खाना खाए रहे। चरफर चरफर है भैया, खाए लियो। अरे भौजी, का बात करते हो? ये हमारे टेंशन के हम वही में हमरे जाइते, तुम चाउमीन खवावे में जुटी, हाँ? ए मंझिला, ज्यादा टेंशन ना लियो, खाए लियो, चाउमीन आए। इमा देखा बढ़िया नून मिर्चा, चरफर चरफर बनाइस, बंधा गोभी, ये सब चीज डारी के, टमाटर वमाटर। खाए ले, खाए ले, थोड़ा जो हल्काई जाए। हे भौजी, बड़की भौजी, तुमहिन बताओ, ऐसा कौन कमी हम राखेन न है? त यह बीत के करम आज करिस, गाँव भरे मइहाँ नाक कटाई दिहिस। हैं? आखिर ऐसा का कमी करेन न है? पैसा से, कौड़ी से, जेवर से, गहना से लादे रहेन वही का। हैं? खाए पिए के कौनो दुख तकलीफ नहीं दीन कहियो। ए भैया, खाए लिए तो तनिक बात करा जाए फिर। अब पुलिस उलिस ढूंढ रही, वही मिली तो पूछा जाए, आखिर ऐसा का भवा तो भाग लिए, वह दमदे के साथे। ए भैया, खाए लियो, घोर कलयुग आए, का बतावा जाए, कहीं के कब मन न पलट जाए। खाए लियो, तोहरी वजह से सुनितियो बेचारी तहिनन से रोए जाए रही, रोए जाए रही। अतना अतना टेंट घेंट का पैसा, हलवाई का पैसा, बाजा गाजा का पैसा, सजावट का पैसा, भौजी, केतना बर्बाद होइगा हमार महा हो। बारात लौट के दुआरे पर से आई, का आखिर, का हम नहीं करेन इही की खातिन तो आज इही बीत के करम करिस, एतना नुकसान करवाए दिहिस, आई, बदनामी ऊपर से। हे देवर बबुआ, रोआ ना, रोए से थोड़े काम चली, ले खा ले थोड़ा। राम सहाय। हाँ सर, आइए। का हुआ सर, मिले कि नहीं वो दोनों? हाँ, हाँ, मिले हैं, तभी तो मैं यहाँ आया हूँ उन दोनों को लेकर। अरे सर, मिल गए तो कहाँ हैं? कहाँ हैं? आवे दिया तो इनका झोटाना पकड़ी पकड़ी इनका मंझिला का मन नोची। देखिए, किसी को कुछ करने की जरूरत नहीं है, इसीलिए मैं यहाँ आया हूँ कि आगे क्या केस करना चाहते हो, केस बढ़ाना चाहते हो या फिर सुलहनामा करना चाहते हो। अगर केस बढ़ाना है तो फिर ये मामला कोर्ट तक जाएगा। कहाँ है भाई छोटकी देखानी? ए सर, कहाँ है, बताओ ना जल्दी से। रही जा, धीरज धरो। हवलदार, इन दोनों को भेजिए। आप सब लोग बैठ जाइए, बैठ जाइए तसल्ली से, आने दो। वाह बच्ची मंझिला वाह, खूब्बे बेइज्जती करायो, नाक कटायो, ई सब करिके का पायो? ए मम्मी, ऐसा काहे करियो हमरे साथे? ए मम्मी, पापा अबे तक का कुछ खाइन नहीं जब से तुम चली गयो। ई काहे सब करे मम्मी, बदनामी बेइज्जती कराए के का मिली गवा तुमका? इका देखो हरामखोर का, हैं? दमाद बनाए वाला रहा, देखे ना इनका ऐसा खोपड़ी गाड़ के नीचे खड़ा है। देखो, मैं ये सब सुनने के लिए नहीं बुलाया हूँ, ये बताना चाहता हूँ राम सहाय कि आगे केस बढ़ाना है, ये दोनों कह रहे हैं कि हम सुलहनामा कर लेंगे, हमें कोई केस नहीं करना है। तुम्हारी औरत तुम्हारे पास फिर से रहना चाहती है, अपनी गलती की माफ़ी मांगना चाहती है, और तुम्हारा दामाद भी अपनी गलती की माफ़ी मांग रहा है, कह रहा है, मेरी शादी करवा दो लड़की से। ससुर जी, हमका माफ कर दियो, गलती तो बड़ी करेन है, लेकिन होइ सके तो अपनी लड़की से शादी कराए दियो। सरऊ चले जाओ, नहीं यहाँ जूता खोल के तुमका हम जुतियाई द्याबइ अच्छे से, हैं? इतना करम कांड करे के बाद ही तुम कैसे सोच लिहो कि हम अपनी बिटिया के साथे तोहार शादी कराई द्याबइ? का भरोसा तुमका जीवन में यहाँ, आय? आज का हम तुमसे शादी कराई दे अपनी बिटिया के, काल का फिर दूसरे कहू का लइके आऊं। ए जी, जौन होइगा गलती से होइगा, माफ कर दियो। आय, पहिली गलती तो सबका माफ करी जात है। पहिली गलती मंझला छोटी मोटी गलती हुआ तो माफ करी जात है। हैं? तुमका अंदाजा है कि कितनी बड़ी तुम गलती करे हो? हैं? पूरा गांव, टोला, मोहल्ला, थू थू जिला जवारी कर रहा। अरे पति पत्नी का झगड़ा हुआ, मनई घरेलू झगड़ा हुआ है, कुछ भी हुआ है, चाहे लट्ठी चली हुआ है, मनई माफ कर दई, लेकिन बदनामी हुआ के बाद बदनामी वापस आई जाई, इज्जत वापस आई जाई? हे बड़की जिज्जी होरी, तुम काहे बोली रही हो? हैं? हमार पति देव बोली है, जौन बोली है। ए जी सुनीता के पापा, तुम बोलो। हैं? तुम हमका रखा चाहत हो, तुम तो हमका दिलो जान से मानत हो यार। जो हमार भौजी बोल रही ना, वो एकदम ठीक बोल रही। तुमका कैसे लागे कि तुमका हम हियाँ जौन है कि रख लियाबे, अपने घर मा जगह दियाबे, इतना करम कांड करे के बाद ही? पुलिस साहब, हमा वो पैसन वाली और गहना जेवर वाली बैग वैग मिली कि नहीं? हाँ, बैग मिली है। सर जी, वह बैग दे दियो, अपन गहना जेवर पैसा कौड़ी लिए, अब बस आगे जो मन होई, जौन इनका करे का मंझिलऊ का। सर, जतना हमार गहना रहा लइके भागी, जतना पैसा कौड़ी रहा लइके भागी, वो हमका दे दियो, बाकी औरत का हमरे घर मा कौनो जगह नहीं, ना हमरे दिल मा कौनो जगह है। जाए, जहाँ मर्जी हो, जहाँ रहे जाए। हवलदार, बैग अंदर पास करो। लो, इसमें सब गहना जेवर पैसा मैंने चेक किया, बराबर है, रख लो। अब जाओ, हमार बैग मिल गया, निकलो हियाँ से। लेकिन ससुर जी, हम सासू मम्मी का अब नहीं लइ जाए सके थे, काहे कि हमरे गाँव वाले, हमारे पापा लोग और हमारे प्रधान गाँव के सब नाराज हैं। अगर इनका हम लइके रखबे तो कबो जिंदगी में यहाँ वही गाँव, वही घर में ना प्रवेश दिया है, यही खातिर हम इनका नहीं लइ जाए सके थे। ठीक है? देख लिहा मंझिला, आय, जइके साथे तुम भाग के गई रहे, आय, वहाँ डेराए के मनई पीछा छोड़े रहा तुमसे, आय? आखिर वो मनई कब तक अपने घर परिवार से और रिश्तेदार से, अपने गांव जवार से दूर रही, आय? अपने गांव जवार खातिन, घर परिवार खातिन तुमका छोड़ी रहा, आ तुम ई पर विश्वास कर लिहा। सर, अब हम जा सकते हैं? सर, हमारी तरफ से कोई केस नहीं चाहिए हमें। हमारे पास इतना रुपया पैसा नहीं है कि हम आगे केस लड़ें। हमें इस औरत को नहीं ले जाना है। नहीं, तुम ऐसे नहीं जा सकते, तुम्हें थाने चलना होगा अभी। वहाँ सब बाकायदा कागज में साइन करने होंगे, तब जाके गाड़ी पे बैठो, चलो। जी सर। अब का तुहार फैसला है? हैं? कहाँ का जइहा अब तुम? देखिए, हमारी मानिए तो अब लड़का ने तो छोड़ दिया है इसको, औरत को। हमारी मानिए तो तुम लोग भी इसको एक्सेप्ट कर लीजिए, अपने घर परिवार में रखिए, क्योंकि तुम्हारे पास भी फैमिली है, बच्चा भी है एक छोटा सा। हाँ, राम सहाय, मैं क्या कह रहा हूँ? नहीं सर, हम इसको नहीं रख सकते हैं। इतनी गांव में बेइज्जती बदनामी हुई है, हैं? इस औरत को हम कैसे रखें? हम चाहे अपना बच्चा कैसे भी पाले पोसे, इस औरत को जगह नहीं हमारे घर में। चलिए, हम चलते हैं। राम सहाय, थोड़ी देर में अभी थाने आ जाना, तुम भी अपना साइन वाइन कर देना, आगे केस बढ़ाना हो तो बताना फिर। अरे राम हो, इतनी बड़ी गलती हमसे कैसे होई गई? ना जानी दहिजरा कौन खवाए पियाए दीस रहे, इतनी बड़ी गलती हमसे होई गई दादा। अरे राम हो, अब हम कहाँ का जाबे दादा? मम्मी, कहाँ का जाइयो? ए मम्मी, हमें सबके साथे रहे, तुम हमारी मम्मी आयो। हे बिटिया सुनीता, हमका माफ कर दिया, माफ। हमसे बहुत बड़ी गलती होई गई है, माफ कर दिया। जाओ सब जने, सबके हाथ जोड़ी गोड़न गिरी थे। अब दोबारा कब्बो, कब्बो जीवन में ऐसी गलती न करब। हे मम्मी, हमसे नहीं माफी, पापा से मांगो। पापा अगर राजी हैं तो रहो ई घर मा, हमका कौनो दिक्कत नहीं मम्मी, हमार शादी तो टूटी नहीं गई है। ए बिटिया, हम फिर से शादी करब यही लड़िका से। नहीं मम्मी, ई लड़िका से हमका शादी नहीं करे है। कैसे हम शादी करी ई लड़िका से, कैसे हम विश्वास करी? अब हमका सुनील से शादी बिल्कुल नहीं करे है मम्मी। ए जी, अपन चरण लाओ हमका, लाओ, तुहारी चरण धोई के पी लई। हे जी, का करी, कौनी तना गलती मांगी, हमका माफ कर दियो, बौराए गए नहीं बौराए। लेकिन देख लियो, जौने लड़िका का पीछे हम लट्टू होई गए नहीं, वह लड़िका हैजा काटा हमका छाड़ी के अपने घर परिवार खातिर भाग लिहिस। अब देखो देवर बबुआ का करत ही, बड़े धर्म संकट में बेचारा फंसी है। ए मम्मी, तू काहे का गई रहे भाग के? काहे का गई रहे भैया भाग के? माल मसाला मिलत रहा होई उ लड़िका का पास, आय? हमार पाँव छोड़ो, हियाँ से निकल लियो चुपचाप, नहीं अबहिन यहाँ एक लात भड़ाक से मरबई। नहीं, हम तो तोहार चरण बिल्कुल न छोड़ब, चाहे जौन होई जाए। इनका पकड़े हम बैठी रहब जब तक हमका माफ न करियो। ए जी, होइहैं तोहार दुलहिनिया ही न, माफ कर दियो जी, गलती सबसे होई जात है जी, माफ कर दियो जी। हे देवर बबुआ, हम का कहित रहन कि माफ कइ देतो, नान का लरिका अब्बे तोहरे बिटिया है। आई, चलो ये रिश्ता टूट गवा तो बियाह शादी करिहो आगे चल के देवर बबुआ, दिक्कत ही होई। बड़की भौजी, कैसे माफ कर दई औरत का, कैसे माफ कर दई हम? हे जी, जैसे माफ करा जात वैसे माफ कइ दियो, कैसे माफ करिहो? आइ गा चुड़ैलिया, हाँ? अरे भैया राम सहाय, ई कैसे तोहारी औरत है? आइ गई काकी मजा लूटे, आय? का मजा लूटे? अन छोटकी गलती करिस त मनई चारि का, मनई आठ कही, 10 कही, लाखों मनई कही यही का। अरे काकी, अउबे भई त समझाइ दियो। आय तिनी के भड़कावे का आगी लगावे आई हो। ए काकी, समझाइ दियो। मंझली माफी मांगत है, ग्वाड़न पकड़े हैं, ग्वाड़ पकड़े हैं। गलती सबसे होई जात है, मानित की बड़ी गलती तो भावे भई, लेकिन ए काकी, यह देखत नान का लरिका है, बिटिया है, कैसे आगे निपटी? कैसे निपटी का? राम सहाय दूसर बियाह कर लेई, वही मा कौन बड़ी बात है, हैं? लेकिन ये कन्ना कटिन कइहाँ, हरामखोर कइहाँ, गाँव से बाहर उठाए के का ससुरी कइहाँ। ए बूढ़ा, देखे रहे कि हम तुहारी दू चुरुक्की पकड़ के तुमहिन का ना बहाई दई अबई। अरे भला बताओ, कैसे बात कइ रही है छोटकी? आय, बता, तोहरे घर के इतनी बदनामी बेइज्जती होई गई है, आय? हम तो आए न कि चलो भाई हाल चाल ले आई जाए, ई तो उल्टा हमहिन कइहाँ। काकी, तुम हाल चाल लिए नहीं आए हो, तुम आगी लगावे आई हो और आगी लगावे। हम पंचे बुझावे के कोशिश कर रहे हैं तो तुम लगावे के कोशिश कर रही हो। बता, बता भला, भलाई का जमाना ही नहीं ना आजकल, कहू का आन समझावे देखे भले, आय? तो भलाई का जमाना ही नहीं ना। हे जी, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया। 100 गलती के एक गलती, मुदा हमका माफ कर दिया। हम जब तक माफ ना करिहो, जब तक ये ग्वाड़ ना छाड़ब, ग्वाड़ ना छाड़ब। देवर बबुआ, हम कहित रहन माफ कर दियो, का करिहो फिर? आय? ए बूढ़ा टूढ़ा, चली जा हमारे घर से। हमार पंचन के घर के मामिला है, बेइज्जती भई तो भई, लेकिन हम सुलझाए लेबै। हैं? अब वह इज्जत वापस भले ना आई, भई तो भई बेइज्जती, इज्जत तो वैसे वापस नहीं आवे का। हियाँ मजा लिए कौनो जरूरत नहीं ना। जानी तुम हमारे पंचन के कत्ता भलाई सोचत हो। निकल लियो हियाँ से चुपचाप, नहीं जौन दांत लियो ना, ई तोड़ दियाबे अच्छे से। पापा, हम कहित रहन मम्मी का माफ कर दिया पापा। देखो बड़की भौजी, सब चीज में तोहार पंचन के बात मान लेबे, लेकिन ई चीज में नहीं, हमार बहुत दिल दुखा, बहुत दिल दुखा। आज तक का इतना दिल हमार कब्बो जिंदगी में नहीं दुखा। यही खातिर कहित है, हमारे नजरन के सामने से इनसे कहि दियो दूर होइ जाए, नहीं हमार हाथ उठी जाई। भैया माने देवर बबुआ बहुत बड़ी गलती तो करबई भई है। अब का कहि सकी, तुहार पति पत्नी का आपसी मामिला, समझावे के फरज आए है, समझाइत है। उठतू कि नहीं उठतू? नहीं अबहिन हम डंडा उठउबे अच्छे से। बहुत सही करे मझिलऊ, मारे एक लात। ई बिटिया औरतन कइहाँ कौन भरोसा? आई, आज का है, काल का फिर भागी जाए। जा हमरे लगे से, भग, भग हियाँ से। ही का कहि रही चाची, काहे भड़कावन लागी मम्मी पापा का? देवर बबुआ का दिल टूटा है, इतनी बड़ी बदनामी बेइज्जती भई से कैसे, कैसे सहन कर लिए? भइली हमसे कौन हो कसूर हो, नजरिया से दूर कैल बलमा। हे मम्मी, न जाओ छोड़ी के मम्मी, मानी तुमसे गलती भई, लेकिन न जाओ मम्मी, तोहरे बिना हम पंचे कैसे रहबे? हाँ मम्मी, तोहरे बिना हम कैसे रहबे? हमका कोई खाना खवाई, हमका कोई स्कूल का तैयार करी, हम कैसे रहबे? अरे दादा, दादा, ई नान का लरिका भी तो बोली गा, हमारे करेजे में एकदम धक्का से भवा। नहीं मम्मी, तुमका जाए के नहीं नी घर छोड़ी के। का करी बिटिया, तोहरे पापा के दिल में अब जगह नहीं ना हमरे लिए, ई घर में जगह नहीं, कैसे रही सुनीता बिटिया? अब हमका जाए दिए, चाहे जहाँ का जाई, चाहे कौन गड़ही कुआं ताल में जाए के जान दे दे, ई घर में अब हमार ठिकाना नहीं। कैली हम कौन हो कसूर हो, नजरिया से दूर कैल बलमा, दूर कैल बलमा हो, दूर कैल बलमा। कैली हम कौन हो कसूर हो, नजरिया से दूर कैल बलमा। पापा, तुमका हमारी कसम है, मम्मी का रोक लिया। बिना मम्मी के हम पंचे का करबे, कैसे रहबे पापा? माफ कर दियो मम्मी का पापा, रोक लियो, रोक लियो, नहीं अपन जान दे दिया है। का करबे हम पंचे? पापा, मम्मी के रोक लियो, हम कैसे रहबे मम्मी के बगैर? पापा, रोक लियो मम्मी का। हे भैया देवर बबुआ, रोक लियो, बच्चन का मुँह देख लियो। बच्चे रोए रहे कई बिलखी बिलखी के भैया। कब्बो कब्बो जीवन मा ऐसा धर्म संकट आवत है कि बच्चन का मुँह देख के जिए का परत है। ए भैया, भले तुम दुई जने आपस मा यहाँ नाराज रहे, कैसे रहे, लेकिन बच्चन खातिन, बच्चन खातिन अपने घर मा जगह तो दइ दियो ना, दिल मा जगह दियो। घर मा जगह दइ दियो, मंझिला कइहाँ रहे का परमिशन दइ दियो भैया, नहीं चली जइहैं, पता नहीं का करें, का न करें, काल का जान दइ दिए। लरिका कहाँ का जइहैं, बिलखिहैं। हाँ मझिलऊ, ई बात तो सही है, लरिकन का देख के हमार जू एकदम दहलि गवा है। पहले तो हमहू बहुत गुस्सानेन मझिला के ऊपर, लेकिन अब हमार करेज एकदम धाँय धाँय जैसे गोली दागत है। अगर यह केस हमरे साथे होते तो का हम ई भी लरिकन का देखि पाइत? लाख गलती करिन मझिला, लेकिन माफी तो मंगबे भाई, ग्वाड़ पकड़ के माफ कर दियो। पापा माफ कर दियो, मम्मी का माफ कर दियो पापा, अब कुछ न मांगबे जिंदगी मा तुमसे, बस माफ कर दियो, मम्मी के घर मा रहे दियो। हाँ पापा, मम्मी के रोक लिया, मम्मी के ना दाए दिया, मम्मी के रोक लिया पापा, मम्मी के बगैर कैसे चलाबे हम? अगर आज हमका रोक लिहिन हमरे बलमू, तो हम जी जान लगाई देबे ई घर का सुधारे संवारे मइहाँ। अब जी जान लगा देबे, हम सुधर के रहबे। अब जी जान लगाई देब, लड़िकन का प्यार करब, अपने सजना का प्यार करब। बस एक बार कहि दिए कि रुकि जाओ मझिला। सुनीता के मम्मी, रुकि जाओ, ना जा छोड़ के, ई घर तुम्हरै आए। बस इतना समझ लियो, लड़िकन के कहे से हम तुमका रोक दीना है। अब बस लड़िकन से तुम्हार रिश्ता है, हमसे कौनो रिश्ता नहीं। सुनीता बिटिया, का कही तुमका, तुम तो हमार लक्ष्मी बिटिया आए हो। बस यह दुख है कि लड़िका तो हमार मिल गए, लेकिन पति हमार नहीं मिला। हे मझिला, टेंशन न लियो, जब लड़िका तोहार होई गए तो पति एक न एक दिन होई जाई। हे मझिली, लड़िकने के द्वारा रास्ता जात है पति तक का दिल जीते का। अब तोहार यह परीक्षा है कि पति का दिल कैसे जीति पउतू है। ठीक है, जाओ अपन घर दुआर संभारो, घर दुआर देखो। हैं? सुनीता बिटिया के बियाहे का तैयारी एक साल बाद ही कहीं नहीं मझिलऊ होई। लड़िका वड़िका कहूँ मिली अच्छा तो अपन देख के बियाहे के तैयारी वारी करत जाओ, अब अच्छे से रहत जाओ। देखे बहिनी होरी, चाहे जस हुए बहिनी गलती करिन, माफी मांगिन आई अपने न घरे, हैं? लड़िकवा दमदवा जौन रहा धोखा ही दे दिहिस, यहाँ छाड़ के भाग लिस घर परिवार खातिन। अब कुछ नहीं तो लड़िकन खातिन तो आदमी जौन है अपनाइस है। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। ए बहिनी, भैया होरी वह अलीगढ़ वाली जौन चल रहा ना न्यूज समाचार, वही पहिया एक लोग कहिन ना है कि सास दामाद पर स्टोरी जौन चल रही बनाओ, तो ही लिए स्टोरी बनाई गई। आजकल बहिनी होरी घोर कलयुग, घोर कलयुग, कुछ भी होइ सकत, कुछ भी, कि जौन कबो कबो जिंदगी में सोचा ना होई है। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतायो, और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं।